आंटी जी, जरा मेरा किराया तो दीजिए, किराया नहीं दिया, आप जा रही हैं। का बताई भइया, पर्सिया हमार लागत कहूँ रहिया में गिर गवा, पैसवा को हइये नहीं, कहाँ देई। माफ करो भइया, आज जाए दियो, अब की कहियो तोरे टेम्पो बैठब तो पैसा दे दियो। अरे, ऐसे कैसे जाने देंगे बिना किराए के? किराया दीजिए, ऐसे नहीं जाने देंगे, समझी कि नहीं? बिना किराए के तो हम आपको एक पलक नहीं घुसकने देंगे। प्लीज भइया, जाने दीजिए, एको रुपया नाहीं, नाहीं देई ना देते हैं। आए सिफारिश करे के जरूरत नाहीं रहा हमें, अगर हमरे एको रुपया हुआ, समझे कि नाहीं? अरे का हुआ यार, का भड़का हो? हैं, काहे भड़का हो? अरे देखत ना है भइया, बताओ, उतनी दूर से टैक्सी बैठ के हमरे चली आई, अब किरावा मांगी तो किरावा देख नहीं, कहती हमरे हइये ना, हमें पर्सिया गायब होइ गई, कौन बात भई? हैं, आवक जाई तो ना इनका पर्सिया गायब भई, बैठे ही नहीं रहा, पैदल चली होतीन। अब पैसा देख नहीं, पर्सिया गायब होई कि तो ऐसे थोड़ी हम ना फ्री में ऑटो चलाए तो हम का अपन बाल बच्चा जियाई, बताओ ई। अरे दीदी, तैं? देखत है भइया, 20 रुपया खत्ती हमें जाए नाहीं देत है ये ऑटोवा वाला। का यार ठाकुर यार, तू हमरे दीदी के ना जाए दियो तो यार, बहुत बहुत बेकार काम किहो यार। हाँ नहीं तो, अरे हम दे देते हैं पैसा यार। अरे यार भाई, हमें नहीं पता रहा कि तहार दीदी हुए, पता हुआ तो हम कही जाओ दीदी। अच्छा दीदी, सॉरी, गलती होइगा, कौनो बात नहीं, जाओ भइया दे दिए पैसा, जाओ। दीदी तो का ऑटोइया से आई है, जीजा नहीं लेके आए तोका गड़िया से? या का बताई, कुछ अर्जेंट काम आई है, जीजा तार कहिन हम नाहीं जाए पाइब, और तू जाबो तो 2-3 दिन रहबो रक्षाबंधन तक का, तो ऐसे अच्छा तू ऑटो पकड़ के चली जाओ, अपन रहो, फिर ऑटो पकड़ के चली आयो, और नहीं अपने भइया से कह दियो लेके चला, ये छोड़ जाइए, और हम जाबे तो दिक्कत हुई, हमें जाए बांधते, ये से ना लेके आए, तो हम कहे चलो ठीक बाटे, ये चली जाई थे, कौन दिक्कत है। अच्छा दीदी, हम अपन बाइक के निकाल लाई थे, वही बैठा के लाई चली थे, और रुक जा, इनके पैसो दे दी थे। अब और दीदी हाल चाल बताओ, सब बढ़िया बा ना? सब बढ़िया बा भइया। वह 10 मिनट खइती मूड खराब कर दी सी रिक्शा वाला। हाँ, 20 रुपया खइती हमें आवे नहीं देता रहा। राम जाने पर्सिया गिर गया, तोहरे जीजा दिए रहे कम से कम 2-3 हजार रुपया। टेंशन तो हो ही गया, लेकिन अब का करी, गिर गया तो लौट के आई ना। चली तो और माई सब ठीक है भइया? हाँ, सब ठीक बा दीदी, बस अपने बताओ तैं। हमारो सब ठीक है भइया। हम तो कही बहिनी, तैं ना आइबे रक्षाबंधन बांधे। सबका बहिन अपने भाई कलाई में राखी बांधे, सबका भाई खुश होइके घूमत है। चल बच्ची, हमारो जल्दी से बांध दे रक्षाबंधन। अब भाग रे भइया, ऐसे कैसे हम भुलाए जाब रक्षाबंधन? हाँ, चाहे कौनो त्योहार के ना आए, लेकिन रक्षाबंधन का हम जरूर आई हम। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, देखो ये वादा भुलाना ना भुलाना, भैया मेरे राखी। हे माई, हे माई, देख के आवा। के आवा भइया, के आवा? अरे माई, दीदी आ है, दीदी और के आई? का चाचा? बुआ आई, बुआ? तब तो बुआ आई, जिलेबी लाई, बुआ आई, जिलेबी लाई, बुआ आई, जिलेबी लाई। हाँ हरामजादी, जिलेबी लाई। बुआ के का ना पैसा हेराई के कहाँ जिलेबी लाई है? वहाँ रिक्शा के पैसा देख तो रहबे नहीं कराओ, काने जिलेबी लाई है तुम्हारे खत्ती। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं। आओ बच्ची, आओ, आओ बैठो, पानी वानी पियो। ए छोटकी, बड़की, पानी लेके आ रे, हमारी बिटिया आई। अच्छा ठीक बा माई, हम जाई थी ना। और बताओ माई, हाल चाल ठीक है? सब बढ़िया बहिनी, सब बढ़िया। अपने बताओ। हमारा सब बढ़िया रे माई। हट बिजलिया जाता घर में बैठ, हमें बैठे दे, खटियावा नाहीं निकारी को बहिरे, कि वही बैठ जा। या बहिनी पनिया बरसा करत बार बार ना, यही मारे नाहीं निकारे ना, बस जैसे निकार के बैठे जैसे झुरझुरावे लागत है। ले बुआ बैठ, हम जाई थी। सोचे रहन बुआ जिलेबी लेके आई, अब खाबे, तो बुआ हमार जिलेबियो न लाइस। का करी मरगौनो, जब हमार पैसा हेराई गए, कवन में जिलेबी लाई? ऑटो के पैसा दिए, पैसा नहीं रहा वैसे। ऑटो वाला में का ना है, झगड़ा करत रहा हमसे। ई तो काम होके भैया पहुँच गए, नहीं तो हम आवहू ना दिए। ठीक बा, आओ बैठ, हम जाई थे। तब बहिनी रे रखिया उखिया लाए हो तो बांध दे अपने भवन का। लाए तो हइये है ना माई, वह हम कहन कि अब पहुँचन घर, अब जाई बानी। भैया लोग कहाँ है सब जने? ये मिला तो तू का छोड़का बहिन के गए, और नना कुल कहूँ है, रह जाओ, छोटकी से कही तो फोनवा कही के बुलावे। ए छोटकऊ, तनिका कुल मिलक लगे फोन कही दियो तो आवे, आओ बहिनी रखिया बांध दिया है, नहीं संध्या जी कब बांधी? ठीक बा अम्मा, कही थे। मरी गई, पनियो नहीं लाई दियो हमरा बिटिया का। अरे अम्मा, पनिया नाहीं दियन कि बहिनिया आई रखिया बांध लिए तब दियई। आओ का ना है, भूखी प्यासी हुई है भाई, भाई के रक्षाबंधन नाहीं बांधिन, बांध लिए तब पिए, का पी है बहिन। हाँ रे भौजी, ठीक बा। अरे भैया, तो हुआँ काहे बैठा है? कुल मिला निचवा बैठा है, ते गए ऊपरा बैठा है। अरे बच्ची, हम बैठ नाहीं पाई निचवा, ही हम यहाँ बैठी गए। ई सब हमें ठीक है, ई बांध दे हमरे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मेरे। भैया, जाना तो तोरे सबसे का लेख हमरे मन में है? का लेख है बच्ची, बताई दे अब। माथे पे लगाइब हम हल्दी के चंदन, माथे पे लगाइब हम हल्दी के चंदन, भैया हो कलाई में तोहरा बांधब रक्षाबंधन, भैया हो कलाई में तोहरा बांधब रक्षा। रक्षाबंधन। 5000 लेबै राखी के बधाई, ऊपर से सूट सलवार हमके चाही, गिफ्ट में भाभी चाही जाके लावा लंदन, तबे हम बांधब भैया तोहके रक्षाबंधन।